ना हो, चलते तनी पियाजी के कोहा बनाई देते, गाँव भरे के सबके पियाज बैठि गए। देखा उतरहा के बैठि गए, पपटाहे काका के बैठि गए, सबके पियाज बैठि गए, केहू के है नहीं कि हम परा हुए। हमरा ही है कि जौन खेत परा है वहीं। चलते ओका गोड़ वोड़ देते, कोहा नीक के बनाई देते, बैठाई देइत। अरे तो सबके बैठ गए यार, तो हम तो कही थे अपने रही दियो, ना बैठाओ। मान ले तू बहुत तू रद्द इंसान हो। अरे यार, का रद्द आई? अरे मने कहत बाटे सबके बैठ गए, हम बैठेबे नहीं करब। तो जब बैठाइब नहीं तो काव खाबे? ई तो बतावो। जौन खेतवा खाली पड़ा है, ओका खाली पड़ा रहे दियो। ओहिम जाब सवेरे सब मैदान लोटा लइके, और जेकर जेकर रही प्याज व्याज बढ़िया बड़वार बड़वार रही, उखाड़ लावा करब ओहिमे। अरे केउ पकड़ पाई ना, तो जौन तार हड्डी हड्डी है, मारी हो कूच के धई देई। अरे यार, केकर हिम्मत है गौवा महिया, जे हम्मे हाथ लगाई दिया है? टेढ़ तो देखी नहीं सकत, तोरे डर के मारे सब जान से कुछ बोल दिए तो जान लियो तेकर खैर नाई है। मोटकी जिंदाबाद। देखो झिनकू बप्पा, इहे तो नीक नाई लागत है। देखो भले मोट है लेकिन मोटकी ना कहा करो यार। का हो, केहू यार का याद आवत ही का? आज यार यार कह के बतुआत हो, का बात है? अरे यार, तुहू जस बतकही करत बाटो। अब लड़के पड़के नाई है यहाँ, तो चाहे जस बोल बतुआ लेइत है। अब होते केहू तब थोड़ी ना ऐसन बोलित। तनिक तनिक बात बहुत तू पकड़त हो, अपनी में है तू जानत हो हमहू के। अरे निरहू भैया, अंदर आए सकित है? नहीं, और सारे कतना अंदर आई जाबे, मुँह में आई जाबे का, बैठ जाबे तब अंदर अइबे। भौजी पाए लागी। अरे आज निरहू भैया इतना गुस्सान काहे है? खुश रहा सुखे भैया, खुश रहा। अरे बताओ दुलहिन का का हाल चाल है? हम्मे याद वाद करत ही कि नहीं? अरे नाही निरहू भैया, तुहें तो बहुत याद करत ही। आती दुनिया के बुलाए लाओ, लेकिन उन्हें ना घरे लेके आयो। भसहरे नहीं के अपने मन के ऊपर आज के बतुआत ही तय। और बताओ, कैसे आए? दू जने बैठा बतुआत रहन आज बड़े दिन बाद, बिना झगड़ा किए तो बात होत रही, तो टपक पड़े तो बीचे महिया। झिनकू बप्पा, यही से तोहरे ऊपर देह जरत है, हाँ नहीं के। तोहरे राम तो तनिको बोले के तमीज है नहीं, कैसन बोले के चाही, कैसन नहीं बोले के चाही, तोहरे तनिको बुद्धि विवेक नहीं है। आओ निकल आओ सुखे भैया, यार आओ, इकट्ठे बैठ जाओ, आओ यार निकल आओ। अरे नाई भौजी, ठीक है, ठीक है, हमारे भाई बैठा रहन, घरा लेटा रहन, ऐसे जीव उबियान तो हम कहन लाओ तनी चली बड़की भौजी हैं, देखी का करती हैं, कुछ चाय पानी का जुगाड़ करी, तब चला आए नहीं लगे, बैठम नाई, इसे खड़ा रह दियो हम। तो चाय पानी के जुगाड़ का करक है? यहीं पीबो कि तोरे घरे पियाई? अरे यहीं पियब, घरा काव पी, घरा से तो भैया उते है ही। हाँ तो बर्तन धरा है, तई जुट्ठा है, जाओ माज लियो, बनाए डारो चाय और हमरे सबके खातिर ले आओ। अरे हे निरहू भैया, ई बनावे वाला काम तोहार है, हमार नाई है कि बर्तन माजी तब खाना पानी बनाई। अरे नाही सुखे भैया, तू बैठो, हम जाई थे बना के लेके आई थे। मने हमरे अच्छा तू बनइबो? अरे निरहू भैया। देखो भैया, अब हम कहे वही चाय बनाई दियो, तो जुड़ते कहती जाओ बनाए लाओ एक कप हमरो संती। और ई सुखवा सारा है, कस कहीं बैठो बैठो भैया बनाई थे। का वो हरिया तू कैसे बरबरात हो? जोन कहबे हो तो ये हरिया कहो। जाने हो, वो हरिया ना बरबराओ। अरे यार, बरबराइत नाई है, भैया लोगन से आपन दुख दर्द कही दीन करीत है। तू तो सुनती नाई, बात बात पर गुस्सा आई जाती हो। बहुत दिन बाद तो प्यार से बतुआत रही हो, सारा आइ गए सुखवा, कुल चौपट कइ दीस, फिर वही ढर्रा पहुँच गई तू। हे निरहू भैया हे, हम अगर चौपट करित ना, तो तार कुल बतिया बताए दीत भौजी कहिया, लेकिन जान लो हम कुछ चौपट ओपट तार करित नाई है, और ऐसन हमरे ऊपर इल्जाम ना लगाओ निरहू भैया। अरे यार सुखवा, तै तो बुरा मान गए बे, हम तो मजाक करत रहे हम। नाही नाही सुखे भैया, बताओ अब बताओ ऐसन कौन बात ही है? हाँ, ये बाहर बहुत रासलीला करत है, हमहू कुछ कुछ पता लाग है। अरे नाही यार, झिनकू के मम्मी, देखो, तू एकरे चढ़ावे में ना आओ। आज जब देखी दुइ जने बैठा थे तो एकर काम ही हुआ है, जहाँ बुझान उझान हुआ ना, तब सारी जलाई दी, पेट्रोल डाल के जलाई दी, नहीं जलत हुई। एका तो तू जानता ही हो। नहीं, नहीं, हमें कुल पता है, हम उन्हों कुल जानी था, तोहरो कुल जानी था कि के केस बाट्यो, जाने? और बहुत ज्यादा यार के चापलूसी ना बतवाओ झिनकू बप्पा। निकल ले सारे, निकल ले, निकल। ऐसे पतले गली से निकल ले, तोर चाय वाय कैंसिल। सारा अरे झगड़ा लगावे। निरहू भैया, ये बताओ, हमरे ऊपर भड़कत का हो इतना? मने हम कुछु कहेन है? अगर हमें झगड़ा लगावे को तो हम पूरी बात ना बताई देइत। सुतारे दुई चार बात नाहीं बताएन है, 100-50 बात ही महिया जाने हो। हाय रे मोरी मैया, हाय रे मोरी दादा, मिट गएन, बर्बाद होइ गएन, लुट गएन, इनके 100-50 बात है। अरे दादा रे दादा, मारे मिटाई दीन हम, अब का करी हम? अरे यार, अब तू एकरे बाती में आई जाबू, जौन कही दिए तौन, हाँ, तो हमार विश्वास करो यार। सुनो झिनकू बप्पा, यार प्यार गए तेल लिए, यार प्यार मतलब कुछ ना है। हम्मै सही सही बात बताओ, हम्मै सही सही बात बताओ कि भय का हो, सच्चाई बताओ हम्मै। अरे झिनकू के मम्मी, तुहूँ एकरे कहाँ कहे में आवत हो यार? तुम्हें बार बार समझाइत है, ये उल्टा सीधा कुछ आइके बताइ दिया था, चाय पानी चक्कर में अकौड़ी पकौड़ी मिल जाई, तो एकरे बाती में आई जात हो, तो दूसरे दूसरे कहा मान लेती हो यार, हमार कहा नाहीं मानती हो, ये अच्छा नाहीं लागत। अच्छा भौजी, अब हम चली, बड़ा काम बाटे हम्मै घरा, चाय पानी बनी उनी तो बोलाई लिहो, फोन कइ लिहो भौजी, चला आई पी जाब आपन। हाँ हाँ, अब तो तोहार काम होइ गया ना, तू चाय थोड़े पी आए रहो, तू साले हमार चाय बंद करावे आए रहो। अरे निरहू भैया, ई तो तहार करनी है, चाय का हम तो चाहित खनो तहार बंद कइ दिए भौजी। हाँ हाँ, तो चाय का, आज से तहार खनो बंद, जब तक सही बात नहीं पता चल जाई तब तक तहार खाना पानी बंद रही।